यार, एकदम पगलइया का? का भा? हला तो पहले ना आइए रहा। यार, तहाय हला भरे तो है लगा आइए रहो, लेकिन हमार हला हमरे बाबू लइ गेन खेत जोते। हम खेत जोते वाला हल ना बात करते ही। तब कौन हल? हम प्रश्न उत्तर वाला बात करते ही हल। अच्छा। का बगरा साहब, के सुंगा अकेले उदास बैठे बाटे? का बताई यार, जानते हैं हाई स्कूल रिजल्ट आवे वाला बा उत्तर प्रदेश के। हाँ यार, आवे वाला तो बा। तो यार, भगवान से मनावते ना, हमें पास का जुगाड़ बता दे भगवान। नहीं यार, पहले तू मनाओ तब मनाई। अच्छा ठीक है, हम ही पहले मनावत है। हे भगवान, अगर अबकी हमें आप हाई स्कूल में पास कर दिए, तो हम पूरे गाँव वाले लड्डू अपने हाथे बाँटब। ठीक है भगवान, हम मना लेन, अब तू मनावा। मना लिया? ठीक है। हे भगवान, अगर आप हमका हाई स्कूल में फेल करिए, तो एनहू फेल कर दिए। ई का हुआ है? अबकी कम बा आशा लागत पास होइक ना। यार, एकदम पगलइया है का? का भा? हला तो पहले ना आइए रहा। यार, तहाय हला भरे तो है लगा आइए रहो, लेकिन हमार हला हमरे बाबू लइ गेन खेत जोते। हम खेत जोते वाला हल ना बात करते ही। तब कौन हल? हम प्रश्न उत्तर वाला बात करते ही हल। अच्छा। यार, वो तो उत्तरवा तो आ गया रहा, लेकिन प्रश्नवा बाद मिले ना। हे प्रभु, तोका हम समझाए नहीं पाउब अब कुछ। अब रिजल्ट आए के बाद तोसे हम मिले। ठीक है, अबे ही का करे आए रहे हैं? आलू छोले आए रहे। तोसे मिल ना सकित का? कतो शहजादी है ये है? नहीं यार, मिल सकत है, सिर्फ राजकुमार भाई ही। ना, हाई स्कूल पास होए खातिर भगवान से मनावत है, भगवान पास कर दिया, ना राजकुमार बनत बाटे। चला ठीक है, अब डायरेक्ट रिजल्ट के दिन मिल जाए। बदरी में लुका जाबे का? नहीं यार, मतलब, हाँ, कहा के मतलब रिजल्ट आ जाए तब डायरेक्ट मिल जाए ना। ठीक है, तो चलते ही। चल। जय लंकेश्वर। क्या जय लंकेश्वर है? जय राम जी की बोला। जय जय राम जी की, जय राम जी की। चलो ठीक है। जय राम जी की। जय राम जी की। जय लंकेश्वर।